चैन बनवा लो, अटैची, डोलची। कवन है फुकौना रे? आवे के हनिया उतना चोकरत है भैंसा की नाईं। ए भैया, का करत है तू? चैन बनावत है ना? चैन बनावे वाला है, बनाओ क्या? चैनवा खराब हो गया है। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत गर्मी लगत है। पंखा उंखा, तनी पंखा के लगे बैठो तो घर में। आ? घर में तनी पंखा के लगे बैठावा। यार, ये किसी घर में जाता है? नहीं भाई, पंखा ना है। अरे, यहाँ पे बहुत गर्मी होता है, सामान देवत रहा, मन जैसे ना न लग पाई जल्दी। वो थोड़ा पंखा उंखा के नीचे रहा तो बड़ा जल्दी लगे। चला अंदर चला। अब। नहीं भैया, रुकल रहा, घर में लाइन कट गई हमरे। अच्छा, बेना डोला दे, घर में चला। अच्छा। रुका, अब्बा हम तुम्हें सबक सिखावत है ना। हेलो, हेलो, हाँ साहब। हाँ, बोलिए। साहब, एक चैन लगावे वाला आल है ना। हाँ। उ दौड़ दौड़ घरे में जाए के कहत ह। उ सही हमें लगत ना, उ छिछोरा लगत हमें एक नंबर का। उस साले को उसी जगह रोको, अभी आ रहा हूँ। सर जी, जल्दी आया, हमरे घरे में केहू हाव ना है हमरे घरे। अरे, 10 मिनट आने में लगेगा, ठीक है? ठीक सर जी। साले को अभी उधर ही। ठीक, ठीक सर जी, ठीक, ठीक, ठीक। कौन है फूकल, तू ढेर दिमाग लगावत है। अरे यार, ऐसन कुछ कौनो चीज तो दिखात ना है यार, लगत है माल अंदर वाले में है का? न लही लगत हो। कहो भैया, बन गया? हाँ, हाँ, ये लीजिए आप, बन गया है। ठीक भैया, ठीक। चला तब भैया बाहर आवा। भैया चला बाहरे, का देखा था यार है? आवा, आवा, आवा। चला। अच्छा ठीक है, पैसा दब हम चली। हाँ, पैसा दे? कितना दे? दा 100 रुपया। सर जी, भाई, इधर ना, पता नहीं कहाँ रहे। 100 रुपया लगा चैन लगवाई? और का? अरे, हम 20 रुपया में चैन लगवाला, तो 100 रुपया चैन लगा, तो कौन चैन लगेला, तो 100 रुपया दे। पहले बताओ के चाहत रहल ना। तो तोहका पहले बताओ चाहत रहल कि 100 रुपया में चैन लगाईला। तो तोके बताओ के चाहत रहल कि भैया कितने में लगइबा? तो तोहका बताओ चाहत रहल कि हम इतने में चैन लगाईला, लगवाइबू कि ना लगवाइबू? ना लगवाए, घर में कौनो चीज रखले ना है। और तुम्हारे घर देखे गला का? सर जी, ये है। आपने फोन किया था? हाँ, हाँ, हमारे के ये है। क्या रे, चैन बनाने आता है, भोली भाली महिलाओं को बहलाता फुसलाता है, घर में ढुक जाता है, हाँ? चल थाने में, चल, चल, चल।